भैया। आओ, चढ़ लियो भैया के कूद के, उतो ना, चढ़ लियो बस, करकरा के हमारी रवा टूट जाए। भैया, भैया, क्यों दिमाग? एकदम परदेस से कमाए के आए हो, बड़ा भाई हो, परदेस से कमाए के आए हो, तो लोग छोटके भाई ख्याल करो। का ख्याल करी? कौन चीज ख्याल करी? कौन चीज हमरे झलुआ, उ झूलत है जौन तोहरे नाई है? झोल नहीं, तू तो चला जाओ फिर परदेस, वही घर। नमस्कार कमलेश भैया। नमस्कार, नमस्कार भैया, नमस्कार। कहिया आए दोस्त यार, मिलत ना आए हो। अरे यार, भैया। निकरे दियो तब तो एक मेहरारू हमारे घर से ना निकरे जाए, भाई और हमारे कलकान किया है, घर बनवाओ, घर बनवाओ, घर बनवाओ। लेओ, घर बनवा दो, घर बनवा दे, पकड़ झूल जाए भाई, ईंटवा, ईंटवा पकड़ के। अपना हुआ बे दिना भर मेहररुआ के लगा दबका रहत है। तब मेहररुआ हमार अब अबहियो घरे में रहा, अबे निकरा है। तू दबकबो, तू दबकबो, तू मजा लुटबो, तू मध खाबो, तू शहद का छत्ता लेबो, के ले बताओ? तू शहद छत्ता अपन अपन लेओ, लेकिन घर दुआर के देखबो। का देखी बताओ, जौन करी? करी का वैसे परा है, इसे देखतो ना, देवाल आधा उठा है, आधा फटा है। अब संदीप भैया, मनदीप भैया बताओ, एक लगवे वहीं एक सफर ज्ञान है। अरे कमलेश भाई, हम कलिया तुझसे मिले आए रहन, तब हम सुनन कि तू बाबा वाले घर में फुस वाले में परा है। तब का करी? अरे यार, 4 दिन का खटी परदेस से आए ना, वो मेहरारू ना, मेहरारू मुँह ना देखी, तोरे लोग का कहे का? 4 दिन का खर्चा है तो इतनी गाँव में निकल आओ करो भैया, मिल उल लियो। तू का 5 दिन होइगा आए दुबई से, लेकिन आज तक तहारा पहली बार मुँह देखे ना है। और तहार भयो सही कहत है यार, घर दुआर बनवाए लियो, नीक नाय लागत है, कुरिया में रही, तब छपरा में बनवाए रहे। दियो, नीक नाय लागत है, तू ही बनवाए दियो आए, तू ही चढ़ाए फुनगी पर यका, समझो? तब ई चर चर बोलत है, जेकर यार दोस्त जस तैसे वह तो रही। चर चर मुँह ना, बनावत ठीक है, हो। ना बनवाओ। का? ना तो तू लेटरिन बाथरूम बनवाए हो, तहार मेहरारू जात ही हर बार गन्ना में। जा दियो। वैसे कौनो बात जो तो हमार मेहरारू है। हाँ, हमें विश्वास है हमरे मेहरारू पर। हाँ, तब विश्वास करो। तू चला जाबो दुबई, और हुआँ जब जाई हरवारी, अगुवारी पिछवारी देखिए सब चार आदमी, और कौनो नजर तो देखिए तो कौनो ऊ होए। हाँ, तो कौनो बस लई जा दियो, लई जाई ते लई जा दियो, हमें का लेकर, बड़ क्या आयो है? ई बताओ, हम अकेले घरा बनवाए ले, इतना बड़ा ई बखरी बनवाए, तो सोचे हो कि भैया बनवा लियो, भैया बनवा लियो, अकेले बनवा ली, चार पैसा तुहूँ कमा दियो तो बनवाई। तब हम घरा रहते तो सही बात है भाई। घरा छोड़ के। घरा का दूध दुहत हो, बैठ के हुआँ दूध दुहत हो, कौन चीज मस्का निकालत हो, मत कह दे, का करत तोहार मेहरारू का देखी भाली ना। कौनो बात ना कमलेश भाई, अरे बनवाए दो घर दुआर यार। हमहू ना रही घरा, अब कौनो दूसर आ। गुस्सा का भागत है यार कमलेश भाई। देखो अभी घर हुए कौनो, देखो यार, ये देखो यार, देखो, ई उजरत है यार। उजरत है, उजरे दियो। कच्चा पक्का ऐसे मकान गाँव में ऐसे रहता, समझो? और ज्यादा उतनी मैंने हमार नहीं बनाए, हमार घर ना देखियो तू, तीन मंजिल हमार हुआ बनवाई सी। लौका तो टाइल लगवाए। यहाँ तो, फनफना थी भौजी हमारे, करत थी, नागिन नाचत थी। यह चला इनके दिमाग, इनके बुद्धिया भ्रष्ट किहा, यह खड़ा है जे मचर मचर ना भ्रष्ट है, हमें कोनो टेंशन ना है। तोहरे मेहररुआ तो यही में आधा उघार, आधा ओढ़े रही। हम कहते हमार मेहररुआ नंगे नाची तो का करबो? नाची। हमार मेहररुआ हमें इतराज नहीं है। नाची और सभे देखी है। देखे जो, देखे जो, देखे जो, देखे जो, देखे गाँव मोहल्ला देखी। देखे जो। अरे तू बिलाबे हो बड़कनू। हम बिलाए जाब। हाँ। हाँ, बर्बाद हो भैया। हम हाथ जोड़ते हम जाए थे। हमरे बस का ना है, समझे, हम जाए थे भैया। हम जाए थे दादा। पैसा दे के पैसा दे के अकिल ना है। तब देते ना, आधा पैसा दियो तो घर बनवाए देई। तो तू घरे रहो, हम जाब परदेस। कहाँ? घर पर दिए तोहरे वाल निकल आए, फकते हतना बड़ा गोलिया लटकाए घूमबो, दोनों गोड़े के बिच्चे ऐसे घूमबो परदेस। हाँ, जैसे तू घूमत हो वैसे। परदेसवा में कमाब आसान बात नहीं है। मुड़वा के पसीनवा गोड़वा में आ जात है, समझ गयो? बिकाए जाई बरवा, जइहा परदेसवा में कमाबहू, और 12-12 घंटा कमाव करे के बना, बखल से इतना बड़ा गोल गोल निकल आई तुरंत। खाबो, आए हैं बड़की परदेस जइहे। तू बड़ा भाई हो। जे घर के काम नहीं कर पावते तो हियाँ करबो? तू बड़ा भाई हो। नहीं बड़ा हो, तू का जाओ, ना हो बड़ा, जाओ। छोटके भाई का तो झुलाए घूमो। नहीं। के शर्म लाज ना आवे। लाज, तू बड़ा शर्म हो। काहे ना बनवाओ? तू अपने भौजाई से बैठ के फोन फोन जौन करत था, तो उन्हें नहीं बताओ थी, जब हम परदेसवा चला जाई तब। घर हन, तब कहाँ जाई बैठी? जा, हुआँ करत ही आवाज है हियाँ। अरे भाई, हम लोग के महाभारत अभी नहीं खत्म भवा। हम घर से गए खाए, खाना पानी खाए, लौट आए, तो लोग के महाभारत कमर में तू भाई हो यार। ना हम घरे रहब और हम उठा के यहाँ का भगा परदेस। जा, जा भाई, परदेस, परदेस क्यों कर, जाई दे परदेस। देखा तू परदेस में भेज दे। और एक ठो कहो, अब पाई जाओ तू पैसा। पैसा ले है। भगावे दे। तू जा भैया, हाथ जोड़ी, जा भैया। बहुत झेले। झेले नहीं, अब तुमका एक ठो उखाड़ रोवा न दे फलाने, एक रोवा कहो दे दी। तू परदेस रहो, सुनो। परदेस रहो, तू एक रोवा ना दे। ना दे। घरे ना दुल्हन। ना दे, ना दे। अरे हम संभाल, ना दे, जाओ। भाभी के हम संभाल लेबे। ना दे। कहाँ जाबे हो? ना दे। जहन्नुम। आप